जिज्जी, ए ललका जिज्जी, रुका भला बा, इतना तेज तेज से भागी जाती हो, मने हमइ घर ही छोड़ के जाबू का? आवा ये ललका दादा, तू तो और ऐसन धीरे धीरे चलती हो जैसे लागत बा गोड़वा में जाँता बान्हा बाटे। हम्मे घर में और काम बा, जल्दी से घास भूसा लाई त और घर का काम करी। ले ललका जिज्जी, ले, ले हई हसियवा पकड़ा, हम खचोलिया पकड़े ही भाई, चाहे तू खचोलिया पकड़ा, हम हसियवा पकड़ी। ये ललका जिज्जी, हे भगवान, दिन के बज गया बा 10, घाम इतना तेजी से होई गया बा ललका जिज्जी हो। देखत ना हऊ अपन बड़की जिज्जी सोई ही रजाई उजाई तान के। हाँ हो, आ देखा बूढ़ा बर्तन धोवती हैं, आ यह तान के सोई हैं। बड़ी मलिच्छ मेहरारू हैं, बड़ी मलिच्छ। ये जिज्जी, कहा त चार बात खियाई भिन्नही भिन्नही अपने बड़की जिज्जी के। खियाए तो देबी, लेकिन बड़की जिज्जी तुम्हें छोड़िहैं थोड़ी, उन्हों चार बात दे देइहैं तुम्हें। जिज्जी, ए बड़की जिज्जी, चलबू घसिया काटे? ए ललका, अपने काम से काम रखा, जाती हो घास काटे जा, कि हम माइक लेके चिल्लाबू गाँव भरे में कि हाँ तू घास काटे जाती है। निकल ला पतरी गली से। काहे बड़की जिज्जी, तू तो नीको बतिया कहे पे जरी जाती हो। अब ना बोलाई तो कहबू कल्ले में निकर दी दोनों जने घसियारी के, बोलाई नाई है। ज्यादा दिमाग ना लड़ावा ललका दखिनहा, हम जानते तू कौने मकसद से आ है हमरे घरा। तोहन देख नाई जात ना कि हम सुकून से सोई है 10 बजे तक, हैं? आग लगावे आवत हमरे घरा, आग लगावे और कुछ नहीं, समझियो? पूरा चकरोट छोड़ के इन्ना हमरे घर ही कहीं जाए के रहत है। खेतवा चकरोटवा कहीं नजदीक पड़ी कि हमरे घरा कहीं, लेकिन नाई, तोहर लोग का खोज खबर लेवे के रहत है ना कि जाई देखी बड़की जिज्जी घरा का होता, बड़की जिज्जी उठी कि नाई उठी, जाई चार बात सुनवाई। निकरी जायु, हम जाती सोवे। चला ये दखिनाही, बड़ी मुँह फट्टी है ये। अम्मा, ये अम्मा, कहा त हम नला चलाई दे, तू धोए ला बर्तनवा। देखत है कब से नल चला चलाए बर्तन धोवती हो। चलवाए तो ले दुलहिन, लेकिन तोहरे लोग लागत बा कहूँ जाती हो घसियाही के। हाँ अम्मा, जात तो रहन घसियाही के, लेकिन चलाई दे तो जल्दी जल्दी धोई लिया। जा चाय बनाए पिया, 10 बज गवा मने। अबहिन तोहरे बर्तन धोए जात बा त हमरे जान तोहरे अबहिन चाहो हो नाई पिए हया। कहाँ पिए है दुलहिन? सुबेरे से एकदम पेट हको पत्त लाग बाटे, बहुत भूख लाग बा, लेकिन का करी ले, अब यह बर्तन वर्तन माज के चलत ही पियब दुलहिन। ये अम्मा, आए जावा कर हमरे घर, एक कप चाय पियाई देवा कर भिन्नही भिन्नही। यनके लोगन सुधरिहैं नाई, हमरे घर में आग लगावे वाली यनही लोग हुए। भिन्नही से उठ के खड़बड़ खड़बड़ करे रहिहैं, ना अपने आराम करिहैं और ना हम्मे आराम करत देख सोझइहैं ई मेहरारून। मना त कहत भाई बुलबुलिया उठाए के पटक दे इनके लोगन के। का करे दुलहिन, कै दिन तोहरे किहे पियब? एक ठो निकम्मी पतोह मिली बाटे, 10 बजवा सोए के उठत बहिनी, का करी ले? देखा अबहिन तक महारानी परियासी हैं, तोरहू लोग एक ठो पतोह हऊ, सुबेरे उठ के घरहू काम कई लेती हो, आ घसियहियो के चली जाते, तोहरे बूढ़ा का कौनो फिकर उकर नाई रहत। आ हम्मे देख ला बहिनी, आधा देह होई जात बाई मोटकी के चक्कर में। बहुत शौक लाग बा तोहरे लोगन का हो, हमरे घर का काम करावे, हमरे बूढ़ा का चाय बनाए पियावे का। त रुका, खाची खचली आपन रखा माई लोग। चला, एक जनी बर्तन धोआ, एक जनी नल चलावा। बहुत तरस आवत बा ना हमरे अम्मा पे। चला तू। अरे ललका जिज्जी खसकिला, बड़की जिज्जी उठ के खड़ी होई गई। खसकिला खेते बारी। अरे नाही नाही जिज्जी, काहे खचलिया चलिया छीन लिहो? छीन नाही लिहन, बहुत काम करे के शौक लाग बा ना। चला, जा तू घर में चला, हमरे बूढ़ा खातिर लायक चाय बनाए दे। बहुत तरस आवत है ना, दूसरे के बुढ़िया बहुत निक लागत है, दूसरे के पतोहिया बहुत निक लागत है। आ चले, ललका चले बर्तन माजे, तोहरे लोग का आज हम चर्बी छोड़ाई ले। रोज हमरे घर ही कहीं खेते बारी आवत जाती ही, चकरोट पूरा छोड़ के हमरे ही दुआरी पर की मरत ही सब जनी, आ हमरे ही घर में आग लगावत ही। हम नाई जाबो अब, चला हो। कैसे नाई जाबू? चला, आज तोहरे लोग का चर्बी हम छोड़ाए, रोज रोज का तोहरे लोग का ये ड्रामा बा। चला हियरियन बा किचन, चला घुसरा, घुसरा तू ही मड़ई में, चला बनावा चाय। अरे जिज्जी माफ कई दा जिज्जी, हमें घास काटे के देर होत बा। कौनो माफी उफी नहीं, चला। हाँ, अब एक जन का किचन में घुस रहे हैं, एक जन का बर्तन धोवाई है। आ तू कुला तारन, चला तू बर्तन धोवा। अरे जिज्जी ऐसा ना करा जिज्जी, घर में बहुत काम बा हो जिज्जी, हम तो ऐसा मजाक करत रहे। मजाक करत रहो, तोहरे मजाक मजाक के चक्कर में हमरे बूढ़ा, हमरे पतोहन दोनों जन में कितना झगड़ा रहत है। आ का अम्मा, तू दूसरे से हमार गथना गावती हो? राती के 11 बजे सोएन है, कुल काम घर का कइ वइ के, तो तनकी अबेर हो जाई तो का हो जाई? सबसे बुराई करत ही हमार। अब मजवावा धोवा इनके लोग से, बहुत जानती ना, दूसरे पतोहिया बहुत नीक याटे ना। चला। अरे राम रे जिज्जी, कहाँ फंसाई दी हमें। अब जिज्जी से पंगा नाई लेब कहियो दादा।